देवी माई के, तुरंता माई के पूजा पाठ बहुत करइ। पूजा पाठ तुरंता माई के बहुत करत रही हो। उनकी तुरंता माई सब कुछ भरे गजे रहे, उनका रोवे के कौ समय मौका ही नहीं। तुरंता माई इतना उनका सब कुछ दिहे रही कि उनके रोवे के कहूँ समय अउबे, कि कौनो चीज मरे ना आए। इतना उनका दिहे रहे तुरंता माई। तब वो कहिन कि अब सब जेकरे नाई निजी के जौन दुख तकलीफ परत, सब रोवत बा। तो कहिन हमरो रोवे के मन कहता। तो उनका तो कौनो चीज के तकलीफ ही नाई, आज कैसे गिरे। तब एक दिन गई पंडित के लगे, कहिन, हे पंडित, कहाँ का, कहे कि बतावा, सब रोवत है, तो हमरो रोवे के मन कहता, बतावा कैसे रोई। कहे एक काम करा, लड़किया स्कूल जा तू, कुली जंगले का सांप, बिच्छी, कुली लोटिन भर के धइ दे। और लड़के अइहीं स्कूल से, जब कहीं माई खाना दा, तो तू कहि दिहू कि जा वही लोटी में से ले ले। जब लोटी में जइहें निकालिहें तो काट लेइहें, तो तोहें रोवे के सब मिल जाए। अच्छा भैया, लड़कियन के हो, आए लड़किया, अब कब आवे लड़किया, कब कही, कब लड़किया आवे कही। तो जब लड़के आए, कहन, "माई खाना दा, माई खाना दा," तो कहेन कि जा वही लोटिया में लड़ुआ धरे है, खाई ले। अब लड़किया गएन दोनों, जब निकारन तो लड़ुआ निकारन। भगवान माई के ना। अब कुल लड़ुआ होइ गए, करनी है ना। अच्छा किहे हैं, ये मुँहे के समझ में उनके नाहीं आवत। अच्छा किहे रहे तो उनका कुल लड़ुआ होइ गए। अब खाए लागे, बिगाड़े ना रहे भगवान कहीं। फिर गए पंडित के लगे, कहिन पंडित, कुल लड़ुआ होइ गवा। कहे तोहें लिखा ही नाहीं न रोवे के। कहे तब का करी पंडित बतावा। कहे एक ठी राजा के लड़के खतम होइके, वो बहुत रोवत हैं सब। अब एक ठी बानी जा तो जाऊ बैठ के रोइ ले, सज बज के जाऊ। सजिन बजिन कुल किहिन धरिन, अच्छा गजरियानिन की जाते कोई अच्छा नहीं है, बैठ के रो। जब पहुँचे तो इन दुआरे गए तो उ बान्हा बन्हा लड़किया उठ के खड़ा हो गया। खड़ा होइ गए। तुरंता माई में इतनी बड़ी शक्ति रही। अब सब रोव गाव बंद कर दिए। छोरा जाइला कैसे ऐसन होइ गया? हाँ, कैसे ऐसन ऐसन अनहोनी होइ गया। ये आई है नहीं कि आए, ऐसन अनहोनी होइ गया, सब कुछ होइ गया। अच्छा ही है। हाँ, सब हंसे खुशी लागे। तब वो आई कहीं नहीं पंडित, उन्हें ना कुछ हो। लड़कवा हम गए तो जिग गवा। कहेन कि जा तू लक्ष्मी अहू, तुम्हें सब कुछ अच्छा ही होत बा, तुम्हें रोए के नाय लिखा बा। तू जाए अपने करनी के तुरंता माई से अच्छा कर्म किहे।